करत है, तू बैठ के से मोबाइल चलावत हऊ। त और का हम काम करे बिना ही का उतनी दूर? काहे ना काम करबू? हियाँ तू खाए आई हो? हमार बाप दहेज दे के भेजे काम करे बिना, हम काम वाम ना करब, जानू नाहीं, करत बने करत, जन ना करब। काहे ना करबू? करे के पड़े तोहका। चला खाना बनाओ अभी। ना बनाउब खाना। आज खाना तू बनाऊ या बड़ी जनी बनाई, हम खाना ना बनाउब। तोहन के बनावे पड़े, सब काम तोहन के करे के पड़े। ना करब हम। चला काम करना है तो झोटा पकड़ के पटक देबई। पटका तू हमार झोटा पकड़ के, हमरे वो आस मारे, हम मारब। ना करब काम। करबू? पैसे के ना करब। ना करबू? जा उनका कहीं काम करें, कहीं काम वाम हम ना करब। जा बड़ी जनी बोल द, करत बने तू करे या बड़ी जनी करे, हमरे बस के नाहीं ना इतना काम धंधा करब। वो गैस चुकी चूल्हा पे, चूल्हा पे हरगिज ना बनाउब हम। तोहार दुनो जने के नाटक होई गवा, अपना खियावे के बा त खियाओ, ना जाती बाबू बतावे। जा बता बाबू, तोहार बाबू का कइ लेही? जाती। जल्दी से कोई डाल दे, ये गाय और खाई ले। बाबू। का बिट्टी? वो दुनो जने बहुत नाटक होई गवा बाटे। का भा रे? दुनो जने हमेशा झगड़ा करत रहथिन और काम हम दिन भर अकेले करत है। पागल हो, जो तू काम करत हो, काम धाम छोड़ दे, उनको सबका जो करे ना जी करे। उनकर दुनो जने के अलग कइ दे, हम काम न कइ पाऊ। अरे बिटिया, अलग कइ दे ना, बड़ी बदनामी होए कि दुइये पतोह रहिन और दुनों का अलग कइ देहन। यहाँ बरे तोहसे जवन होए करा, ना जिन करा। हाँ, तो उनका सबके बोल दे कि काम अच्छे से करें, हम पूरा काम ना करब। अच्छा ठीक बा, तो जा चुप मार के आराम कर, हम जाती कहाई। अगर सब ठीक से काम करी रही तो ठीक बा, ना जवन कहते अलग कइ देब हम। हाँ, तो ठीक बा, बोल दा। हाँ, जाते। रख ना कइ पाऊ। ठीक बा, जाते, जब हम देखते कहाँ बैठ बतला दे, बताई दो जिनके वहाँ पे। भाभी, तू कुल काम तू ही करे, तू का करी हो? चलत हई देखी बड़ी जनी का करत हईन। महारानी दिनों रात बेड पा हईन, सोवत हईन, और हमका ये दिनों रात ये हमका देख के बरबरात रही हैं, उनका एको काम न कइ पाई हैं। चलत हई देखी का करत हईन। का करी बिट्टी, कुछ करबे नाहीं करत, हमहिन कुल करी थी। वो तो साड़ी नई नई पहन के घूमत है, एक्शन मारत है, तो का करी, घरे के करे कुल काम? अच्छा, अच्छा, हमार बुराई मत कर तो। तू हो, तोहर काम नहीं कोनो, हटा यहाँ से, अपने घर जा। अच्छा, ये बतावा, हम नहीं काम करते, तू पूरा काम करत हऊ? करत नहीं है, कहाँ गए रहो साड़ी झाड़े? हाय, हाय, हमार सड़िए ते में सब कथिए चमक जात बा। हमार भतार कमात है, पैसा भेजत है, साड़ी पहिनत है, तुहू कहि दे, फोन लगाई कहि दे, भतार तोहार भेज दे, पहिन ले तुहू साड़ी। हमरे भतार कमाई के दू तल्ला ओ लगा खाऊ है। आय हाय, सारे रुपये भतार हमार कमाई देत है। नैहरे पाए दन दुई तल्ला लहर गिनाए, आँखिन देखत जाता दुई तल्ला कैसन होत है। हाँ, बहुत तन के नैहरे वाला दे दिया है। 4 लाख रुपये तिलके दे रहे। जाए के दुआरे पानी ना पूतन के नैहरे वाला तल्ला छनकाए। इनका बतावा, बाटी हम इकलौती त इनका क्यों पानी पूछे? गई त रहे तोहरे नैहर, तार भाई बाप काऊ दई देहन? एक मेरे भाई बाप अब चढ़ू जी, बता। नहीं, का करबू हो तू? अरे मुझे माई, मुझे माई, बड़वार ये बड़वार तो मारत क्या तू? मारत क्या हो? रही तो तोका हम बताई था। तू बहुत अरे बाप रे बाप, इन्हन की चाहे सब परेशान होइ गया ही। अरे तो ना लाज शरम रच्चो लागत ना रे। अरे ये बगल सुनी का कहीं दुई पतो लड़त है आपस में। देख ले कब से मारत है। हम अब हर हमेशा दुख ना सही पाबो, हमका अलग कही दे, हम अलग पोक खाब। बाबू एको काम करते ना ये। जब काम धाम न करबो, तो मारी नहीं जाऊ पूजा हो तोहार। अरे बाप हो बाप, सारा काम दिनों रात हम करत है, बतावा तहार दिनेश नाई देश। अरे तोहर लाज शरम नाई लागत, तोहर दुनों मिला के आदमी परदेस गा, पैसा कमा के मैं देत, हाँ, घर दुआर बन जात बा, पास पड़ोसी का कहीं खुशी होई अलग होई त। हरामखोरे, कोनो दिक्कत हो बताओ तोहर, लेकिन झगड़ा आपस जिन करा कर। सोचित बाबू, पर ऐसे हमका काम ही ना। तो हम ज्यादा नौटंकीबाजी कर, देखा तो फैशन तो इतना तेज बना, फैशन का के काम हम करबो ना, झगड़ा होबे करे। अरे मिल मिला के कैल दून जाए ना, समाज कहाँ दुनिया कहाँ चला जात बा, पढ़ी लिखी हो, कुछ लाज शरम करा ना, तू ज्यादा विचार करत हो। ठीक बा बाबू, अब ऐसा ना करे कर, हम सिंपल साड़ी पहनब। तब विचार देखा कैसे बा, तोहका देखत है तो क्या करी, काहे लाज शरम लागत हमरे। या भाई दून जने काल रहत जा, जौन कुछ करे को गत्ते में सोच समझ कर लियो कर। घरे का आवाज बहरे जाए ना, दुनिया हंसे, जमाना बड़ा खराब बा। कहीं फलाने दूधी पतोह रहे, पढ़ाई लिखाई, तोहरो महतारी बाप पढ़ाई लिखाई, उन्हें इज्जत मर्यादा ख्याल रखा। लड़के दोनों परदेस का काज रहत जा, ताकि कुछ बन जाए, नहीं दुनिया में हंसी कहीं भले हो, भले हो गया। अब झगड़ा, झगड़ा की चाहे बिल्कुल अलगाव की बात सोचबा जिन करा, नहीं तो एकदम कमजोर हो जाओ, कुछ कहीं नहीं पहुंच जाओ। ठीक बा, ठीक बा? हमसे गलती हो तो हम ऐसे काम ना करब, अब काम महू करा करब। जा, जा दुनिया, जा दुनिया खाना बनाओ, जाओ और काम करत जा। ठीक बा बाबू। और झगड़ा जिन करो, कौन दिक्कत बताओ। और दोनों जने सुन ला कान खोल के, एक बिटिया हमार नान के बा, तू दोनों उसे कहाँ काम करावत हूँ? अरे जब दिन, जब दिन बा घरे काज रह गया, वो तो हमसे प्यार दुलार मिल जाए, उ जाए सोचे बेचारी का करे। आज के बाद दुनिया सुन ले जाओ, ओका काम जिन कहू, समझू? ठीक बा, हाँ। बाबू, ना कहा। घरे के दुलारी बिटिया है, काज रहा जा, ठीक बा?